तोका ये करियो मिला रहा है क्या? नहीं दीदी, करियो नहीं बाटन, हमें अच्छा लागत है। हाँ, अरे, ऐसी बढ़िया, हमरे भैया ही गोर करा, ऐसी करा के तोका और लड़का ना मिलन भाई अपने घरे, अपने घरे लड़का ना रहन ही, तोका ये रहा। सारे बदमाश। हाय हाय रे गरमिया हद करता। अरे इतना गर्मी पड़त का बताई, ऐसे अच्छा तो घर ही रहा। बात तो सही है। यहाँ लाइटे ना आवत है। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? अरे का वो हरिये ताकता है? अरे का दे, भौजाई कहाँ गई? भौजाई ना आए बाटेन। अरे कुछ काम रहन। कौन काम रहा बतावा? अरे तोरे बतावे लाए ना आए। अरे बताओ बताओ। अरे काम रहन, कहाँ, कितनी बेर में आई? अब पता नहीं कितनी बेर में हो गया है कहीं। अरे पैसा चाहत रहन 500 रुपये, समूह वाले आके बैठे हैं ना हमारे घरे। अच्छा। अब ये तब दिया पैसा, हमरे लगे ना आए बाटे। अरे तोसी नाहीं मांगत आई, हम भौजी से मांगे आई। कुछ तो गड़बड़ है। ए, तहार नमवा का है? हमार नाम लुल्लू रहा, लुल्लू। अच्छा, तार घर कहाँ बा? घरा ओरा का पूछबू, हमका पैसा के यहाँ तान बाटे कि पैसा। अरे बतौता ना, आवत है ना बदी है। पिलियो में परवा बा, पिलियो में परवा। उतनी दूर से पैदल ही आवत है? तो का घोड़ा साहब का? अच्छा, अपन बरवा कहाँ कटाया है? अरे का बरवा और कुल पूछ लेत हू? काहे पूछी ना का? बरवा कटाए बिजन आओ की। अच्छा। अच्छा। सही नाइन का? नहीं, ठीक लागत है, तब कहा थी। नंबर एक बार काटा, सुन के तो एकदम तगड़ा बार काटा बा। अच्छा लागत तब कहा थी। हाँ। कितना बेर में आई है यो? आवत हन, अब पता ना, हमसे कहीं नहीं बैठा तो हम आवत है। अच्छा बताओ कि सामान नमो पूछत हो? काहे पूछी ने का? काहे पूछी ने? का नमो का हु? हमार नमो काजल है। तू बहुत नीक लागत हो। अच्छा, अच्छा ये बतावा। हाँ। रोज तू आवत है? कहाँ? यहीं। अरे काम रहे तब आओ, कोई से आके पहुँचा रहा। बात तो सही है। काम बाटे जाए यहीं। कौन काम करत है? हम? हम लफंगागिरी करी। अरे सही से बताओ, मजाक जिन करो। हम बम्बई में रही थे। सही कहा था ये? तू कई बहन हो? हमसे दुई बहन हैं। बस भौजी और तू? अच्छा, हम कई और रखू हैं छुटवार। नाही, का करबा? कुछ करब ना का, कुछ करवाई है क्या? पूछे तो ही वही। अच्छा। का? अरे भौजी, कहाँ रहो तू? हाँ? कहाँ रहो तू? हाँ, उनके खींच ले गिरे हो। हम तो कहीं सोई गए हो। अरे मोटुआ बौखला गए रहे हैं। अच्छा। कब से दीदी तू ही पूछत है। अच्छा, का बा, कौन अरे काम रहा? भौजी जानते हो, कुछ काम रहा तो ले, जरूरी काम रहा तो। कौन काम बा? जानते हो, समूह वाले आए हैं हमारे घर बैठे हैं, 500 रुपये कम पर तो 500 रुपये वही मांगे आए। 500 रुपये? हाँ, अगर दे देतू ना, दे दे। हाँ, रहा तो वो सब्जी उब्जी मंगावे बदे धरे रहे हैं। अरे दे देतू, मैं सजो कम लइया के दे देबे, जानते हो। आए कब्बे से बैठे है, अरे एक आदमी का जानी कहाँ गए, का जानी कहाँ गए, कब्बे से दिमाग खाए हैं। तब वही धरत रहे, बैगिन दे दे हो तू। हमें ना पता रहा तब। जानते हो, हम कहे अपन लगे दे दे, धरे हो एक आदमी। हाँ, वो धरे रहे। हम कहीं धरे हो कि जान चोर दे। तब मैं 500 रुपये देतू बस। हाँ, जात रहे, हाँ, सब्जी कौन सी, कौन का पठवे? अरे, जाबे तू बजरिए? अब हाँ, सजोग जाते हम खुद ही ले, चला, लेता। ले जा, दे दे, ला। हाँ, ला। हाँ। 500 ला। रखे हो तब? अरे, ये दूसरे के पैसा है, दे के बाटे हमका। चलो, बस हमका इतना ही चाहते जान। हाँ, सड़ुआइन। हाँ, जीजा। आज का खाए के मन बा तोहार? अरे जीजा, कुछ और बनवा दे। बैगन। ए, जाना हो? हाँ। आज चला जाता, 2 किलो पनीर लेता है। हाँ। और 1 किलो रिफाइन ले लिए। हाँ। पूड़ी बन जाए और बन जाए पनीर। बात तो सही है। हम कहते मुर्गा उर्गा ना बने। अरे नाही राज। हम कहीं सड़ुआइन आई है ना, मुर्गा उर्गा बनाई दे। ना खाते मुर्गा हो। ना खातो? अच्छा, हम ये खाए वो दोनों जने भक्ति नहीं है, हमारे तो ही नहीं है। ओहो, भगत। हाँ, भगत आए ने सब। एक हमार बिटिया बा। ए दीदी। इहो के ना भगत बनाई दे राजू। जौन चल का तो घुमा ला। हे भैया, एक काम करते, अब है संझे के जाए बजारे, हाँ। लई के सड़ुआइन घुमाए आओ, तो खेत बारी रे दिखाए आओ, रच के खुला आवा, चला। मौसम में जाए, टहरी आओ। जाए दीदी, चलो। लबर लबर के बोल दन, जा घूमी आवा। जा घूमी आवा, जाते हैं चावल बिन ले रच के। बहुत दिन में बचौरा में। लबर लबर, जैसे भौजी हम वही पार रही। वही पार ना कहते हैं हम, उनका वैसे कहते हैं, तो अच्छा। जा घुमाई लाओ। अरे, जब तू ना आई हो, जाई सकत हो, तू वही ले जाए घुमाई ले आवई। हाँ, तो तू ही बजरिए चला, चाहे भैया। ना जाए, ए, जा, जा, जा। चल, पैसा दे तो अपने भैया के। अब जा बाजार से, तू चला जा, जब वो चला जा, तो घुमावे रच के, तो तू ही चला जा। जल्दी आवत जाए घूम के। ठीक बा। जगह तक सड़ुआइन, ई कुल अपने ही आए कुल। आवा, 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 दिखाई दो, आवा। अब अरे बढ़िया आवा, बढ़िया आवा। उ देखत हऊ, हाँ, उ मेड़, उ ऊंचे वाला मेड़। हाँ। वहीं से लइके और हाँ, वहीं तक देखा, जहाँ तक नीम बा मोटका। हाँ। वहीं तक कुल अपना ही है। और ये जौन चरी बोइब ना, ये अपने छेड़ी खातिर बोइब। अच्छा। हाँ। और देखत हऊ, जौन हाउ देखात मोड़, हाँ। उ रोड अपना ही है। ओरी जौन बनी बा, अपना ही है। अच्छा। और ये सड़ुआइन। ट्रेनिया देखा। सड़ुआइन, उ अपना ही है, ट्रेनिया उ अपना ही है। अच्छा, कितना छोट के बा ना? अरे, उ छोट के ना भी है, लगा जाऊ और बड़ा दिखाए। अच्छा। हाँ, जहाँ तू चलबू ना, जहाँ गोड़ रखबू, कुल अपना ही है। अच्छा। हाँ, ए सड़ुआइन, तू यहीं रह के बैठ, तू हम देखी मनई काम करता है नु, केस दूसरे आलम खोदता है। जा देख। यहीं बैठी रह, हम आई गए ना, ठीक। कतौ जाओ जिन। ठीक, जल्दी से आया। हाँ, हाँ। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे देखबी ननदी रे टिकुली सिपहिया ये ले जा। हे, हे, रुका, कहाँ जाता है? बैठा। का कहत हऊ? बैठा। कहाँ जाता है? अरे जात रहे बाजारे। अच्छा। तार घर यहीं बा का? अरे पिलिया में परवा हमार घर आवे किन। अच्छा। हाँ, जात रहे बाजारे। तू यहीं कैसे बैठी हो? अरे, हमार छोटका जीजा लिया कारण खेत देखावे चला गए ना, अपना मनई देखे काम करत हन खेतवा में। छोटका जीजा साथे बहुत घूमत हो। तब तू आए होता, तोरे साथे घूमित। अच्छा, ना आए, हमरे साथ ना आए घूमे। काहे? कैसे अकेले ही बैठी हो, का करी? तब का करे कि एकरे साथे बैठी? अरे, उनके साथ तो गई हो तू। बात तो सही है। ओकरन तू ही बैठी रह, हम आवत ही। अच्छा। हाँ। एक ही बात बोली? हाँ। गुस्साबत ना? का रे गुस्सा, बताबू तब तो। कहत है ना, कुछ भी होई ना, लेकिन तू बहुत नीक लागत है। रोज नहाई थी ना। अरे, वो बात ना कहते, मतलब बहुत नीक लागत है, अच्छा लागत है, नहाए वाली बात ना है। हाँ, अच्छा लगबे करी थी। लेकिन तू बहुत अच्छा लागत हो। तार चेहरो जे दूध, दूध। अरे भक्ता, दूध ना कहता इनरी। तार ये जो नथुनिया में ना, लल्लन टॉप लागत बा। अच्छा। और तार दतवा ना, जैसे मूस, मूस। मूस लागत बा, मूस के दांते के नहीं लागत। हाँ, वही मूस के दांत जैसे। अच्छा। हाँ, लेकिन बहुत तो है, हैंडसम लागत हो। अच्छा, कहा रही? हाँ। कब ले जाबू अपने घरे? अबे हम एक महीना बाद जाए। एक महीने का, हमरे ओर से 2 महीने बाद जाते तो ठीक रहते। बात तो सही है। चलो ठीक बा। हाँ? ठीक बा। ठीक बा? अब आज सजो चलो मेरे साथे बाजारे। ठीक है। कैसे अकेले चलब हम? के सकले? ये जानत हूँ। हमार छोटका जीजा जवासा रहन है। छोटका जीजा छोड़ा, भौजी के साथे लिया चला, तो कोई शंका न करी। बात तो सही है। भौजी के साथे तू चली चलू, हम भौजी चली चली। चलो। ओकरे बाद तोका गोलगप्पा खियाऊ। वाह, क्या मुस्कुराहट है। तार मुँह में बवात ही है। जैसे मुंह में लिया हो आज ही। हाँ, तब ठीक है। ये क्या आता है? हाँ। कही कराए दे। का? जानता हूँ? हाँ। तोसे ई होई के बा। ई का हुआ है? एकर मतलब ना समझता हूँ? नहीं। हाँ? नहीं। 1 2 4। ई का हुआ है? अरे हमार का मतलब अरे हिंदी में बतावा। अच्छा। अरे हमार का मतलब तोसे प्यार होई, प्यार। अच्छा। तोसे लव होई बा, लव। अच्छा। हाँ। हम उहे चाहत रहे, जब से तोहका देखे ना, हाँ। तब से तू हमें बहुत नीक लागत है, हमहू से तोहका प्यार होई बा। तब काहे के नाई पहले न कहू? अरे हमका सोचे तू ही कहा। अरे कहा ही चाहत रहन है। बात तो सही है। अच्छा। तब कहते हमसे बियाह करबू? काहे न करब, दीदी बोली तब। दीदी कुछ न बोली। अच्छा। हम तू राजी, का करी काजी? बात तो सही है। चलो ठीक बा। हाँ। और कहे तू बहुत हमका जम गई हो। एक आता ही। हाँ। कही कि ना कही? कहा? हमका लाज लागत है। अरे बतउआ। एक आता ही। हाँ। एक चुम्मा दे। ससुर, चुम्मा मांगा था, चुम्मा। अरे। या। अरे, तारे गटइये तोड़ दिया। अरे। लुल्लूर। उठ सारे, उठ, उठ। अरे। अरे, रहा जीजा, रहा जीजा। वो तो ऐसे बैठा रहन है। चुम्मा मांगता है। मांगत रहन है। हाँ, इनकरे कुछ लाज शरम बा, हमरे सामने, हमरे सड़ुआइन चुम्मा मांगता है तू ससुर। अरे, पगलैया का चुम्मा ना यार, चप्पल मांगत है हम। पागल लुल्लूर, कहाँ उठा था? हाँ? तू सारे यहाँ हमरे गाँव चला गई ना, अपन मेड़ देखे, मेड़ बनात रहन। अरे राजू, पूछ ले इनसे, पूछ ले, कौनो गलत काम के यहाँ साथे पूछ ले। अच्छा सड़ुआइन, तू बताओ, का करत रहन है? पूछ ले। कुछ ना, एक बार करत रहन जीजा, खाली बैठे रहन है। बतावा ना, तुम भौजी और भैया कब भाई बुलावत अरे हैं? राजू, ऐसे जात रहे तब हाल चाल पूछे लागे, बस हम महू हाल चाल पूछे लागे। बात तो सही है। अरे हाल चाल? बतावा ता, मार। नहीं, हाल चाल पूछत रहा, चुम्मा मांगत रहा। अरे, तोरे कनवा में ठेठी डाई बे, ठेठी। हाँ? ठेठी जब डाई हो, तब हम देखित ना। चप्पल देखा, चप्पल ऐसे दबान रहन, देखा, ऐसे बैठे ही ने, हाँ। ऐसे दबाए के रहन इनका लगे। हाँ। वही हम कहे, "हमार चप्पलो दइ दे।" तो बस वहाँ चुम्मा, चुम्मा। बताओ, बताओ। ससुर, अब देखा सारे। भाई, भाई रे। ए भैया, भौजी हो, ए, हियाँ आवा जा, हियाँ आवा, हियाँ आवा। ससुर, रुका रहा। रोवा तहन गलती करे के बाद ससुर। कुछ नहीं किया तो। ए भौजी। आओ तो, का भा, का भा? अरे, अन्ना से हमको मार देना, कुछ ना किन तब। ए भैया, ए ससुर, आई सड़ुआइनी चुम्मा मांगत है। हाँ। अरे रे। अरे, अरे, अरे सुनो, अरे सुनो, हम कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं करते हैं। नहीं, नहीं, का मांगता? अरे, अरे, हम कुछ नहीं, चप्पल, चप्पल मांग रहे, चप्पल, चप्पल। ए, ए भौजी, कहा तहिन ना, ए चुम्मा मांगत रहन, हम तब जब पूछत है, "काउ मांगत रहे?" कहा, "चप्पल मांगत रहे।" इनकर कम सुना, इनकर कम सुना। चप्पल मांगत रहे। इनकर कम सुना, हाँ, चप्पल मांग रहे, चप्पल कम मांग रहे। पहले चप्पल। पहले शांत रहा, पहले। केकर गलती है? देखा भौजाई, हम कहूँ गलत की नहीं है। ए, हम जात रहे ऐसे जानता हूँ, तब कहीं रुक जा भैया, बतियाए लागे हुए। हाँ, तो? वो चप्पलो दबाए रहे अपने गोड़ों की तरह। हाँ, तो का भाई, जब उन्होंने हम कहा तही, पहले बात अरे, रोक ले, रुका ले। चप्पलो कैसे करे तारा? ई तो आई रे घूमे। बात तो सही है। अरे, बैठे रहन, चप्पलो दबाए गिरा ना, वो इनका चप्पलो दे दे। भैया। इनका सुन, चुम्मा, चुम्मा। अरे, पहले तो मारे, देखा, भैया और भौजी, हम जवन अपन उ खेत को हाथ लाए, हम कन सड़ुआइन ही बैठे, हम खेत देख के आओ तो, ये देखा था ससुर, यहाँ क्या था, सड़ुआइन चुम्मा दे दे। ई कौन हम चुम्मा नहीं मांगे तो, हम चुम्मा नहीं मांगे तो। रह जा, रह जा, रह जा। पहले हमार बतिया सुनबा, उसी दिन इनके तो बांध के कचरा भम बहला दे। बात तो सही है। हम ही कहते का भा बताओ पहले। नहीं, वो, नहीं, मुझे नहीं का भा बताओ? इनसे ना ई होई के बात है। ये का हो रहा है? ये का हुआ? ये का हुआ? अरे ओकर मतलब ना इनसे प्यार होई के बात है। दो दिन आए भका, ये एक मारा या, पहले ना इनका ही नहीं। का ये कहीं? नहीं, कहीं नहीं। ना, इनकर कौन गलती है? अब दुइये दिन भाव का आया है, तू का लबलबाई लगा, पहले का करत रहा तू, हाँ? हम कुछ ना करते रहे, पहले नहीं शुरू की। अब करते है? तो कहिए करियो मिल रहा है ये? यहाँ दीदी करियो ना बाटन, हमें अच्छा लगा। हाँ, अरे, अच्छा ऐसी बढ़िया, हमारे भाई को गोर करा, ऐसी करा के तो का लड़का ना मिलन में अपने घरे? अपने घरे लड़का ना रहा नहीं तो कहिए रहा। अरे जीजा, जिन मारा, जिन मारा, हमारे साथ रह।